अब उठाएंगे नखरे हम तेरे भरे बाजार में, अब उठाएंगे नखरे हम तेरे भरे बाजार में, क्योंकि भैंस का बच्चा बेच दिए हैं हम 10,500 में। तो बड़का बप्पा, अब भैंसिया दुधवा कैसे दी? कल्लू, तू हौ तो का गम है यार? बड़के बप्पा, चरावे खियावे वाली बात है तो हम चराए खवाए देब, लेकिन हम दूध ना निकार पाइब। अरे ठीक है भैया, तुहें दूध निकारे के नाई हम कहित है, दूध तो हम निकारिन लीत है, बस खाली तू सामने खड़ा रहो ओकरे बस। बड़के बप्पा, रही बात खड़ा होए का ना, तो हम खड़ा होइ जाब, लेकिन एकर लॉजिक हमरे समझ में आवा नाही। अरे बात समझो, हम समझाइत है। भैंसिया के बच्चवा का बेच दिहन है 10,500 के, तो वह के जगही पे तू सामनवा खड़ा रहबो, तो उ समझ नाई पाई, उ जानी हमार बच्चवा हुए खड़ा है। अब बड़के बप्पा, वतने बेइज्जती करो जितना सहि लइ जाओ। अरे अब बुरा ना मान भैया, सच्चाई छिप नहीं सकती बनावट के वसूलों से, खुशबू आ नहीं सकती कागज के फूलों से। तो तै वही मेर है तो काहे क परत है? और देख, बड़ा बड़कवा होई तब तोका कहि दीत है, जहिया तहूँ बड़ा होइ जाबे, शादी बियाह होइ जाई, तोरे लड़के पड़के होइ जइहैं तो नाई कहा जाई। अबहीं हे कल्लू, हे कलुआ, कलुआ रे, ई कुल मेर कहा जात है। और जब शादी बियाह होइ जाई तो कहा जाई, कल्लू भैया, ए भैया। तो ई समय के परिवर्तन होए, धीरे धीरे सब सही होइ जाई। के हो भैया, केकरे बर्दाश्त नाई है? हेलो। हेलो, का हाल है? ठीक है बाय। कहाँ हयो? कमवा बतावा जाए। अरे कहाँ हयो पूछित है। अरे हमहू समझित है पूछत हो, का काम है? अरे बताओ तो कहाँ हयो? यार काहे भुकभुकी चढ़ाते हो? भैंस चराइत है, सुन लिहो ना, मिल गए सुकून, आइ गए कलेजा में ठंडक। अब बताओ का काम है? पता नहीं क्या पाते हो हमारी बेइज्जती करके। इतना दूर दूर तक नाम है हमारा, कोई सुनेगा तो क्या कहेगा? हो बनवारी भैंस चरावे लागे, यतना दिन गिर गए। मने नीलम के कपड़ा पहिर के राजनीति करत है बनवारी, और यस दिन गिर गए। नीलम के कपड़ा नाई बड़के बप्पा, गड़बड़ समझ जइहैं। लीलन के कपड़ा, लीलन के। हाँ, हाँ, वो है यार। अरे नहीं, वो क्या है ना, आपके लड़के का रिश्ता देखने आ रहे थे, तो उन्होंने तो बताया था कि बहुत खाते पीते खानदान का है, और आप कह रहे हैं भैंस चरा रहे हैं। अरे नहीं यार, हम थोड़ा मजाकिया किस्म के हैं। 1 मिनट, हैंड फ्री कै ली। तो कभी कभी छोटा मोटा मजाक कर लिया करते हैं। अच्छा, अच्छा, यह बात है। हाँ, यह बात है, समझ गए हो ना आप? अच्छा, अच्छा, तो क्या कर रहे हैं आप? दरअसल क्या है ना कि शादी विवाह का सीजन शुरू होने वाला है, तो मैं आया था ज्वेलरी की शॉपिंग करने। लेव, सोना मद्दा है, मद्दा है, 20 के 2.5, 20 के 2.5। अरे, कौन सा मार्केट है, सोना 20 रुपए में 2.5 किलो मिलता है? अरे नहीं, वो कह रहा है 20,000 का 2.5 ग्राम। कल्लू, गड़बड़ाई देबो यार। क्या, क्या गड़बड़ हो गया है? अरे वो दरअसल बात ऐसी थी ना, जिस गाड़ी से आए थे वो गाड़ी खराब हो गई है, तो वही दूसरा मंगा रहे हैं। चांदी 60,000 रुपए ग्राम, चांदी 60,000 रुपए ग्राम। लूट के माल छूट में, मद्दा है मद्दा। अरे ये कैसा मार्केट है, यहाँ तो एकदम खुली लूट मचा रखे हैं। चांदी 60,000 रुपए ग्राम। अरे भैया, काम गड़बड़ कइ देबे का? उल्टे बतावत है। सोना महंगा है तो ओका सस्ता बतावत है, चांदी सस्ता है तो ओका महंगा बतावत है। वो दरअसल ऐसा है ना कि हम लोग सस्ता वाला चांदी नहीं खरीदते हैं, हम लोग 60,000 रुपए ग्राम वाला खरीदते हैं। अच्छा, अच्छा, बहुत पैसे वाले लग रहे हैं। अरे पैसा वाले लग नहीं रहे हैं, हम लोग पैसे वाले हैं। मैं ऐसा ही घराना ढूंढ रहा था अपनी लड़की के लिए। बहुत खुशी हुई ये जानकर कि आप बहुत पैसे वाले हैं। मैं अपनी लड़की के लिए ऐसे ही घराना ढूंढ रहा था, तो रिश्ता पक्का समझें? अरे भैया, ऐसे कैसे भैया? अरे अबहीं देखा सुनी, हेन तेन, लेन देन, बाता कहानी होई, तब जाए के रिश्ता पक्का होई कि ऐसे फोन करो रिश्ता पक्का समझी, ऐसे रिश्ता होत है? अच्छा, अच्छा, लेन देन भी करना पड़ेगा। और का? तो आप दहेज की बात कर रहे हैं? अरे नहीं, हम लोग दहेज नहीं लेते हैं, उपहार में आपको कुछ चीजें देनी है। बस छोटा सा उपहार चाहिए आपसे, चैन, अंगूठी और 11 लाख रुपए नगद, एक चार चक्का गाड़ी और कुछ नहीं चाहिए आपसे। अरे यार, दहेज मांग रहे हो, शर्म नहीं आती है तुम्हें? चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए आपको। ऐसे लोभी दहेज लेने वाले परिवार पर हम थूकते हैं। हे भइया, तुही नाई, बहुत जने थूकत होइहैं। और सबसे हम यह कहब कि दहेज वालेन के मुँह पे थूके से फुर्सत मिल गए होए, तो मालदार लड़को हेरे वालेन के मुँह पे थूके के लिए तैयार रहें। अरे, ये कैसी बात हुई? काहे, अपने दई मिर्चा लागत है? दहेज वाले अगर बुरा हैं, तो मालदार लड़को हेरे वाले तो बुरा हैं। कल्लम फोन काट दियो, सामने होते तो मारित 20 लाठी और गिनित पाँच। ऐसा काहे? जौने और मारे के मौका मिले, जीव ना उबे। अरे, तू तो बहुत हैतल इंसान है। काट दिहो, का भय? अरे बड़के बप्पा, यह मेर नाई बतुआए के रहा यार तुहैं। कल्लू सुन, मजबूरी मा बतुआनन है, बतुआवा चाहत नाई रहन यह मेर हम, लेकिन कौनो गलतो नाई कहन है, इहो जान लियो तू। अरे तो तुहैं शादी नाई करे के रहा तो साफ साफ मना कइ देते हो। अब काव हमा लीपा पोती वाला बात करी, झिनकुआ अबहीं 15 साल के है, काव चाहत हो बाल विवाह कइके फांसी पर लटक जाई हम? कानून अपने हाथे मा लइ ली? अरे तो कहि दिए के रहा कि यार अबहीं ऊ 15 साल के है। अच्छा चलो कहानी ना बताओ हम्मै। जौने मास्टर से तू पढ़त हो ना, वह संझा का आवत है हमरे हियाँ कोचिंग पढ़े। इसे बड़की अम्मा तुहैं थोरन दुखे नाई कूटत ही। कुछु कहो है का? इहै कहत रहन बड़के बप्पा कि भैंसिया तोहार बीमार रही, ठिकान? हाँ, थोरेक बीमार रही, ठिकाई गए। कहाँ अस्पताल लइ गए रहो सुई लगवावे का? नाई, काव चाहत हो, खरखोदवा दवाई करी बस पुटुक जाए? एक तो अस्पताल वालन का और खतरनाक सिस्टम है। का भय, अब वह सब कवन तोहार बीघा जोत लिहिन? अरे नाई जनते यार, हद है यार, अत है यार। ऊ काव, वहाँ गयन तो पूछिन काव नाव है, तो हम कहन भैंस, तो कहत है यार आपन नाव बताओ, तो हम कहन बनवारी। हाँ ठीक है कहो। फिर पूछिन का दिक्कत है, हम कहन पूँछ मा सूजन। अच्छा, ऐसे वहू सभे खीस बघार दिहिन। अरे जानवर के अस्पताल के नियम उहै है कि जानवर के नाव नाई, ओकरे मालिक के नाव लिखा जात है। और समस्या काव है, ओका जानवर के बतावे के परत है। अब लिखिन रजिस्टर में, नाम है बनवारी, समस्या पूँछ में सूजन। बहुत बढ़िया है यार। वीडियो सिर्फ मनोरंजन की दृष्टि से देखें। वीडियो अगर अच्छा लगा हो, मजा आया हो, तो वीडियो लाइक और शेयर करना बिल्कुल ना भूलें।